मेरे सामने वाले खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, मेरे सामने वाले खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है। अरे ये कल्लू भैया, भरी दोपहरिया में यतनी भीषण गर्मी बाटे कि लूह बाटे, पसीना एकदम चुअत बा। ई दादा दोपहरिया में केका देखत हिन और ई कौने सुर में गाना गावत हइन? का मैटर बाटे? अच्छा, तो कल्लू भैया के हमरे आशिकी के चक्कर चल गए बा। अरे दादा, हउए बिटहिनिया बा जंगलवा लगा। हाँ, उ खिड़किया में देखात बा, बड़ी गचाका लागत बाटे। हाँ, तब तो कल्लू भैया के दिल एकदम जौन है, हाँ, एकदम ओकरे ऊपर फिदा होइ गए बाटे। बाप रे बाप, लेकिन यतना भीषण गर्मी बाटे भैया। हाँ, अरे बाप, 49 डिग्री टेम्परेचर बाटे। हाँ, और वो पसीना चुअत बा, रह नाहीं मिलत बा, एको बैरियो नाहीं सारे चलत बाटे। और कैसे कल्लू भैया देखो तपस्या किए बाटे। हाँ, अरे भैया, ई जौन होत बाटिन बिटिया जात, हाँ, यनके चक्कर में जब पड़त ना, तो तेका ई जौन गर्मिया ना, ई एसी के मजा आवत है। हाँ, गर्मियो रहत, पसीनवा जौन चुअत ना, ई ठंडा ठंडा कूल कूल देखाए पड़त है। अरे बाप रे बाप, वाह रे जियो रे कल्लू भैया, चली तनिका मजा ले ली भाई बहिन, हाँ, मजा ले ली। और भाई बहिन, वीडियो तो तोहरे लोग देख लेते हो, हाँ, लेकिन सब्सक्राइबर भी करे के चाही ना, हाँ, सब्सक्राइब करे के चाही कि नहीं? सब्सक्राइब जब किहे रहबो मर्दवा सामी लोग, हाँ, और दीदी लोग, तोहरे लोग सब्सक्राइब किहे रहबो ना, तब्बे हमार कुल वीडियो तोहरे लोगन तक पहुँच पाई। हाँ, कौनो हम अपने मतलब से नाई कहित बा भैया। हाँ, भैया बहिन, तोहरे लोग सब्सक्राइब किहे रहबो तो यूट्यूब वाले हमार वीडियो पहिले तुहें देखइहें। तो निचवा जौन करिया करिया बाटे ना बटन, सब्सक्राइब लिखा होई, हाँ, उहे बटनिया दबाए दियो और ई बगलिया में घंटी बना होई, घंटी यस, उहे घंटिया दबाए दियो, हाँ, और काम खतम हो जाई तोरे लोगन के, तो हमार कुल वीडियो तोरे लोग के मिली। हाँ, तो लोग समझ नहीं पाओ तो बुड़बक हो। अब देखो कल्लू भैया, चलो तनिका मजा ले ली। हाँ। ये कल्लू भैया, कल्लू भैया, अरे भैया, यतना भीषण 49 डिग्री से ऊपर टेम्परेचर चलत बा, यतना गर्मी बा, लू चलत बा, और तू यहाँ घमवा मर्दे सामी बैठा बाटो, का होइ गया बाटे? तुहे कोनो चीज के दौरा वौरा चलेला का? चली लई चली का डॉक्टर के लगे? का कल्लू भैया, देखे वाले का कहत होइहें कि जैसे लागत बा कल्लू भैया के का होइ गया बाटे? मने बताओ, यतना तेज पसीना चुअत बा, रही नाई सारे के मिलत बा, यतना जैसे आग यस बरसत बाटे, हैं? और जौन है तू ही गर्मिया में बैठा बाटे हो। ये कुदना, अरे ये सारे नहीं के त हम्मे बतावे ला, सिखावे लायक होइ गए, हैं? त हम्मे बतावे लायक होइ गए बाटे कि हम यहाँ काहे बैठा बाटेन, हैं? अरे सारे, हाँ? त हम्मे पाई जाबे, अरे हम तपस्या करी थे, तपस्या, हाँ, तपस्या के फल मीठा होत है, समझे कि नहीं समझे? हैं? त का जान सारे नहीं के, रड़ुआ कहीं के, हैं? तोरे कुछ बाटे, हैं? प्यार मोहब्बत का बात तोरे समझ में आई नहीं, हैं? त का जाना है? जहिया तै आशिकी लगाई लेबे ना, तब तोरे समझ में आई। हाँ, और देख समनवा, देख, देख जंगलवा में ताक, ताक, एकदम परी यस खूबसूरत कली है, हैं? मिल जाए तो देखो जिंदगी सफल हो जाए। हाँ, समझे? करो नहीं के, हाँ? तू बाटो करिया कलूट तुहे पूछी, हाँ? हमें देखो एकदम मेंटेन है, हमें तारा थी, हाँ? हमहू ही देखत बा, वो ही देखत बा, हाँ? पट जाई तो आगे बातचीत हुई, शादी ब्याह के बात हुई, हाँ? लड़के बच्चे हमरे होइहैं, हाँ? ऐश करब, हाँ? अब तै निहाई तोरो रहब सरऊ नहीं के, हाँ, जहाँ हम रहब, सरऊ पीछे पीछे दुम लगाए के चला अइहैं, हाँ, जासूसी करा करिहैं सारे नहीं के। बस तै नहीं भागत है यहाँ से, बस। अच्छा कल्लू भैया, हाँ, भौजी के तड़ियावत हो, हाँ, भौजी के। कल्लू भैया, लेकिन जौन है कबो शीशे में अपन सकलिया देखे बाटे हो, हाँ? हम्मे तो तू कह दियो, हाँ, कि करिया कलूट, हाँ? तू आपन देखे बाटे हो, हाँ? आपन देखे हो, मने उ जौन बाटे, हाँ? तू ओकरे गोड़वा धोनवा बाटे हो, हाँ? तड़ियाए बाटे हो, हाँ? हम तो यही देखित बाटे, तुहें एको देखत नाई बाटे, हाँ? एको शब्द नाई पूछत बाटे, हाँ? और तुहें जौन है आशिकी चढ़ा बाटे, हाँ? बाटे ओकरे गोड़वा के धोनवा। अरे कल्लू भैया, हाँ, तपस्या ना करो। हाँ, अरे तपस्या करबो तो जौन है का, जौन है, जौन चाहबो तो मिल जाई का? हाँ? या पुदनवा, तोका यह आशिकी क बात समझ में ना आई भैवा। हाँ, ते तनिका हमसे कम बतियावा रे सारे नहीं के। तपस्या करे से तो भगवान मिल जइहैं, ई तो देवी हुए हैं। हाँ, ई तो हूर के परी हुए हैं, काहे नहीं मिली हैं? ई तो आखिर इंसाने तो हुए हैं। तपस्या सरऊ करबो अगर सच्चे मन से ना, तो भगवानो जौन है ना, भगवानो तुम्हें मिल जइहैं। हाँ। एकरे माने कल्लू भैया हम समझ जाइत है, हाँ? हम्मे समझ जाए के रहा कि तहार दुर्दशा चालू होइ के बाटे, हाँ? अब तहार दुर्दशा चालू होइ के बाटे, हाँ? जब कहूँ बझबो ना तब पुदने के पूछबो, हाँ? जाई तो बाटे ना, लेकिन पुदने कामे अइहैं, हाँ? ये काम तुम्हें बताए जीत है। हे, लेकिन कल्लू भैया, हऊ देखो, हऊ देखो, हऊ जेका तड़ियावत रहो ना, हूर के परी, हऊ देखो, आवत बाटिन, अपने घरवा प आवत हिन, का मैटर बाटे हो? कहाँ रे, कहाँ रे सारे, तोका बहुत देखात है, कहाँ? अरे समनवा देखबो कल्लू भैया, समनवा। हाँ रे पुदना, ते सही कहे। अरे तब हमरे अंदर टैलेंट बाटे ना। हाँ, अरे वो हमरे बिना रही नाहीं पाइन ना, तो वह आई गई हमहीं से मिले। हाँ, देखे सारे नहीं के, ते का जाना आशिकी के। हाँ, देख आज हमार तपस्या के जौन है फल मिले वाला है। हाँ, एकदम हमें मिले वाला बाटे। सरऊ नहीं के, तू यहाँ से खसक लियो, हाँ, खसक लियो, ताकि जौन है, जौन प्यार मोहब्बत रहा है, कुल अकेले हम ही पाई। हाँ, तू ना पाओ सरऊ। हाँ, तू यहाँ से निकल लियो। हाँ, ऐसन बात है ना कल्लू भैया, हम जाब ना यहाँ से, का जान लियो। तू ही हमसे कहे रहो, वादा किहे रहो कि हम भाई भाई हुई, हाँ, दोस्त तो होबे करी और भाई भाई भी हुई। जौन चीज हमन के साथे सुख दुख मुसीबत कौनो चीज आई, मिल बांट के खावा जाई, मिल बांट के ले लिया जाई। हाँ, तो आज जौन तहार तपस्या किहे हो, ओकर जौन फल मिले वाला है, हाँ, वका जौन है, हमहू के ले दो आधा, आधा तोहार, आधा हमार। ऐसन बात है ना पुदन, यही में तहार भलाई बा कि तू जल्दी से खसक लियो यहाँ से, खसक लियो, जब से हमारा अब कपार चढ़े वाला बाटे। हाँ, ये जान लियो कि हम जल्दी तू खसक लियो, यही में तहार भलाई बाटे। हाँ। साला तपस्या मैंने किया, फल लेना हुआ तो साला ये चिरकुटवा आ गया। भागते हो कि नहीं भागते हो यहाँ से? अरे चिरकुट! क्या हुआ मैडम जी, क्या? यहाँ कोई चिरकुट नहीं रहता है, हम कल्लू और ये पुद्दन। हाँ, हाँ, मैं तुम्ही दोनों को कह रही हूँ, दोनों को कह रही हूँ। हाँ, तुम लोग चिरकुट वाला काम करते हो तो चिरकुट नहीं रहोगे? हाँ, बताओ जरा। अरे नाहीं मैडम जी, हाँ, आपके एकदम गलतफहमी बाटे। हाँ, हम तो कुछ नहीं किए। हाँ, यही भरे दोपहरिया में 49 डिग्री के टेम्परेचर में यनही कल्लू भैया तपस्या करत रहिन। हाँ, यनही आपके तड़ियावत रहिन, हम तो देखबे नहीं किहन। हाँ, जौन कसम खाओ, ऊ कसम खाई ली। हाँ, हम तो यन्हे आ रहन समझावे, लेकिन ये आदत से बाज नहीं आवत रहिन। हाँ, ये कहिन हम यही गर्मी में तपस्या करब तो फल हमें जरूर मिली। हाँ, हम जाइत बा कल्लू भैया, हाँ, तो हम फला लेके कहत रहन कि तपस्या के फल हमहू के दे दो, आधा आधा बंटवारा कर लो। लेकिन कल्लू भैया, हाँ, अब तू अकेले जौन है जितना फल मिले तू अकेले ले लो। हाँ, तू हमें दियत नहीं रहो ना, गरिया गरिया हमें भेजत रहो ना, तब तू अकेले ले लो। हाँ, अकेले जितना फल मिले, हाँ, तपस्या के, और पूरा जौन है मिठास तू ही ले लो और तू ही मुबारक हो, हम यहाँ से चलित बाय। अरे नाहीं पुदना, तै तो जौन है बुरा मान गए। अरे हम वैसे कह रहन, अरे हम भला कोनो तपस्या करी और अगर फल मिले तो जौन है हम अकेले ले लेब, हैं? अरे तुहू ले लो, तुहू बांट के ले लो भैया। हाँ, ऐसा ना करो भैया। हाँ, आज तक जौन भी हमें मिला है तुम्हें हम बांट बांट के दिए हैं, तो जौन फल मिले वाला है, हाँ, उहो तुहू ले लो आधा, आधा तू ले लो, आधा हम। तुम लोग क्या बात कर रहे हो, हैं? क्या बात करो? कैसा फल लेने की बात कर रहे हो, हैं? क्या बांटने की बात कर रहे हो, हैं? हैं? मैं क्या लगती हूँ तुम लोग को, हैं? कोई ऐसी वैसी लड़की लगती हूँ, हैं? जो मुझे बांट के लेना है क्या, हैं? दिमाग खराब है क्या तुमको, हैं? अभी मैं जेल में करवा दूंगी तुम लोग को, हैं? दिमाग तुम्हारे लोग का सही हो जाएगा, हाँ? समझे नहीं? अभी इसी गला से तो तुम लोग का सर काट लूंगी, समझे? दिमाग खराब है। अरे लड़कियों को तुम लोग छेड़ते हो, हैं? हैं? तुम लोग के पास कोई सब बचा नहीं है, माँ बहन नहीं है घर में, हैं? कहाँ है तुम्हारे घर वाले, हैं? बुलाओ, जल्दी बुलाओ, तुम्हारी माँ से अब तुम्हारी शिकायत करती हूँ। अरे धूप में ना निकला करो रूप की रानी, धूप में ना निकला करो रूप की रानी, कहीं गोरा हुआ रंग काला ना पड़ जाए। मानना पड़ेगा, मानना पड़ेगा, तुम लोग कितना जो है लोफर हम कहीं देखे नहीं। हिंदुस्तान में खोजने में ऐसा लोफर आदमी नहीं दिखेंगे, हाँ, जैसे तुम लोग हो, हाँ, बेहया हो गए हो, बेहया, हाँ, एकदम बेहयाई की हद कर दिए हो। अरे मैडम जी, आपन गुस्सा जौन है ठंड करो। अरे हम इहे कहेन है कि एतना तेज टेम्परेचर बाय, हाँ, एतना तेज गर्मी बाटे, लूह चलत बा, आज झूठे आइ गयो हैं, एतना ब्यूटीफुल बाटिउ आप, हैं, ई करिया होइ जाबू कि नहीं, हैं? इहे पुदन के निहाई जौन है करिया होइ जाबू, हैं? पुदन के निहाई। बतावा जाए, एतना रंग आपके खूबसूरत बाटे, हैं? देखे में एकदम आप स्मार्ट हो, आप झूठे गड़ासा लेके आइ गयो हमार बलिदान करे करती, हैं? वहीं हमें बुलाई लिया गए होत, हैं? हम ही आई जाइत, हैं? वहीं बलिदान कइ लिए होत, कम से कम आप करिया हुए तो बच जातिउ, हैं? बतावल जाए, ऐसा नाई करे के चाही। हाँ, आप जावल जाए, हम आइत है, वहीं हमें जो रहे, हाँ, वहीं बलि कइ दिया जाए, हाँ। ऐसी बात है ना, ऐसी बात है कि ज्यादा शरीफ बनने की कोशिश मत करो तुम दोनों। हाँ, मैं जानती हूँ तुम लोग चौराहे छाप हो। हाँ, एकदम चौराहा छाप लुखे लड़के हो। हाँ, आज आखिरी बार बता दे रही हूँ, बता दे रहा हूँ। हाँ, आज आखिरी बार बता दे रही हूँ कि अब ये ताका झांकी मत करना, बता दे रही हूँ। हाँ, आइंदा आगे करोगे ना तो हम इसी गड़ासे से आके ना तुम लोग का सर जो है अलग कर दूंगी, समझी? समझे कि नहीं समझे तुम लोग? हाँ, सुधर जाओ, बता दे रही हूँ। कल्लू भैया, कल्लू भैया। का हो रे पुदरा, का हुआ है? चल जाए घरा में ना, कि नाहीं चलबो, हैं? अबहिनो कोनो तपस्या करे के है, हैं? बताओ, अबहिनो कोनो फल पावे के तो बताओ, बैठो या लुहवा में, हैं? एतना भीषण तपत बा, गर्मी बाटे, हैं? कि और कोनो तपस्या तुहे करे के बाय? अरे सारे के हम का बताई, ई तो भाई बहिन बतावे, हाँ, कि तपस्या हमें करे के चाही कि नाहीं करे के चाही, हाँ? हमार तपस्या कहिया सफल होई, हाँ? हमरे जिंदगी जौन है अधूरी अधूरी बाटे, हाँ? पता नहीं कहिया हमरे ऊपर भगवान जौन है, हाँ, मेहरबान होइहैं, हमार कोनो तपस्या के फले हमें नाहीं मिल पावत है, हाँ? कल्लू बेकार पड़ा होइ गइन, हाँ? अकेला अकेला महसूस करत हिन, तब तक भाई कल्लू अकेला अकेला महसूस करत हिन, भाई बहन आपे सपोर्ट कइ देउ, हाँ? तनिका हमरे ऊपर रहम खाई जाओ, हाँ? बहुत मेहनत से जौन है हम आपन कहानी, आप बीती जौन कहानी बा आपके शेयर करित है, हाँ? तो कम से कम सब्सक्राइब बटनिया दबाई दिया करो भैया लोग, हाँ? सब्सक्राइब किहे रहबो तब्बे हमार कुल वीडियोवा आप लोग पइबो, हमार कहानिया का जितना रहस्य बाटे कुल आप लोग जान पइबो, हाँ? तो सब्सक्राइब कइ दो भैया लोग, हाँ? ओमहन आपे लोगन के फायदा बाटे, हाँ, हाँ, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद, हाँ।